अरे बिट्टी, आज तोका देखे वाले आवत बाटेन, जा काने वाने मा गटई वटई मा खूब बढ़िया से पहिर वहिर लिया। आई जौन जींस पहिरे बाटू, जा सूट वूट पहिर लिया, साड़ी वाड़ी नाई पहिर लिया। अरे माई, के नाहकई परेशान बाटे, आजकल सब सादे सिंपल रहत ही, केहू काने वाने गटई वटई मा नाई पहिरत है। आ जींस मा ऐसे पसंद करे कोई पसंद कर लेइहैं, साड़ी वाड़ी पहिरे कौनो जरूरत नाई बा। अरे बिट्टी, लड़का वाले बहुत बड़ मनई बाटेन। सही कहत बाटे रे माई, वो सब बहुत बड़ मनई बाटे। अउ का बिटिया, वो सब बहुत बड़ मनई बाटेन। यही खातिर तो तोहार बियाह करावत बाटे वो लड़कवा के सथवा, लड़कवा सरकारी नौकरी करत है। आई बिटिया, देखत या मोटकी का, कैसन गाल निकरा है टमाटर ये, अइस ना होए दुआर वाला है तो वही का पसंद कइ दे। तोहका तो हम काजू, बादाम सब खवाए जावत बाटे। हियाँ ताई की भैंस लगाई थे, सुबेरे ताजा ताजा दूध गारी थे तो एक लोटा दे दी तो पी लिया थू। और गरमाए के बाद दुई लोटा दूध दे दी तो पी लिया थू। तब तो फिर रही ऐसा बाटू। और मोटकी के देखा, जूठे कूट खाए, मोट के बाटे, टमाटर से गाला निकरा बाटे। भाई देखी नहीं, देखा वाले आई है, तो कहीं दुआर वाला वही को अपना पसंद कर ले। जब भी देखे वाले ना आवत हैं, तब तो चलते अपने गर्लफ्रेंड से बात कर ले, नहीं अपने सखी हरे से। लेकिन का सखी हरे से बतलाई, लावा तब तई एक आठी रील बना ली। कोको कोला, मेरे पीछे लड़के 18-16। अरे भैया, भले वही गड़िया खड़ी कइ देहा, देखा था एमू रास्ता व्यवस्था नाई बाटे गाड़ी लेके आवे जाए खाती। हाँ माई, पता नहीं कौन गाँव बाटे, हियाँ गाड़ी लेके आवे के रास्ता ही नाई बाटे, भला पैदल चला चला जाए। ए भैया, देख के आया रास्ता वास्ता, नहीं गिरा उरा, चाहे रहे रास्ता चाहे जिन रहे। आए दुलहिन देखे, दुलहिन देख के चला चले होए। हाँ माई, पता नहीं कैसन गाँव बाटे कि हियाँ एक ही रास्ता नाई बानी बाटे, पता नहीं के का प्रधान ऐसा बनवात ही कि एक ही गाँव में सड़की ना दे सकते। अरे माई, अपना सबके तो घरौ ना जानी थे, अब केहू देखातो ना बा कि केहू से पूछ लीन जाता है, बिना जाने केकरे घर चले होए। अरे भैया, जेकरे बिटिया के देखवारी होए, वो खुदे घर दुआर सजाए बजाए होए, तो ऐसे समझ जाए होए कि हाँ, है नहीं कि हियाँ हमका आवे के बाटे, का जरूरत है केहू से पूछे क्या? माई हमार कहे रही है, चली जाओ खेते, खेते से ला लू चरी, चरी लाई के बाल जाओ, बाल के भैंसे उसी के दे देहू। तो गए खेते से चरी ले आए, बाल उल दे बाटे, अब ले जाई भैंसे के दे देबू, खाना होई है। का मोटकी, जौन जौन काम करे रहे, तौन तौन कइ डाए कि ना कइ डाए अबे? हाँ माई, कहे रहू खेते से चरी लावे के, चरी ले आई, बाल डाए बाटे। भैंसियन के खवाए मोटका, हमार माई आके खवाई भैंसियन के चरिया। हाँ माई, भैंसियन के चरिया खवावे जात रहे हैं। मोटका नहीं की, तब तो कह रहे कि ले आके चरी भैंसे से खवाए वाए के अंदर हो जाओ। अब बाहर निकालू जिन, मनई आवत बाटे घरे। नहीं, बाहर निकलना तो ठीक ना होगा, जान ली हूँ। ठीक है माई, हम बाहर ना निकलबे जब मनई रही है घरे पर। का रे मोटकी, ई तोका के कहे चोटी चोटा बांधे का? आई बिंदी उंदी लगाए के टारत बाटे, बहुत फैशन करे लाग बाटे। आई ये पुरान धुरान सूट पहिरे बाटू, इहे पहिरे रहू। आ ढेर के सजू बजू जिन मनई देख के, ना लबा लबा काहे के निकल आवा बाहरे। घर से बाहर निकलू जिन जब मनई रहे दुआरे। ठीक है माई, जब मनई रही दुआरे हम बाहर निकलबे ना करब, हम कुछ पहिरबो ना करब, जौन पहिरे इहे पहिरे रहबे। जाए घर में झाड़ू वाड़ू लगा दिया, आ पोछा ओछा लगा दिया, जौन प्लेट व्लेट सब धोए वाए के सजा दिया घर वार। अब तो वही मनई देखे वाले। बिट्टी हमरे यहाँ देखे वाले आवत बाटे, वो बहुत बड़ मनई बाटे न, लड़कवा सरकारी नौकरी करत है, तो उहे सोचत है मोटकी आगे न पड़ जाए, नहीं मोटकी आगे पड़ जाए तो ये न पसंद कर ले। इनका मोटका को कह दियो कोनो गरीब शरीब घरे में, कोनो भिखमंगा संग मंगा के साथे। इनका मोटका को थोड़ी हम बड़वारे घर में बियाह करब, इनका रानी बन के जाना रहे, जैसे हमारे खिया गवारी पीछे निकालत बाटे, वैसे हुआ कह दिया भाई, कोनो मंगता संगता के साथे, नहीं अपन मंगिया खाई है मोटका। बिट्टी के अपने बियाह कर दी, चली गई है, रह जाई मोटकी, आ हम बुढ़ाई जाबे, ते टहलिया के करे? एका मोटकी के बियाह है करब, ई जैसे टहल वहल करत बाटे, ऐसे टहल वहल ऐसे कराओ। कौन है मोटका? हमार सग बिटिया ही, जौन हमार सग बिटिया बा, ओकर हम बियाह कर देत बाटे। अब हनी सब बहुत बड़ा मनई बाटे न। आ ऊपर से लड़का सरकारी नौकरी करत है, हमरे बिटिया कुछ कमी ना रहे, आराम से बैठ के रानी के नाई खाए। देखा वाले आवत होइहैं, जाई देखी बिट्टी हमरे तैयार हो गई कि ना तैयार भई अबे। हे माई, ये का देखा, ई तो जींस वांस पहिरे बाटे। अरे बेटवा, चुपा ही मारा, पहिरे होए जींस पहिरे होए, आजकल का ई फैशन आटे। पहले पूछी कितना पढ़े उढ़े बाटे, तो फिर आगे बात बढ़ाई। अच्छा बतावा, कितना पढ़े यहाँ? का कहो, एक्कौ नाई? ये बिट्टी, ये सब बहुत बड़ा मनई बाटे। आ लड़कवा सरकारी नौकरी करत है। कहते झूठ बोलते, कहते हम 12वाँ पढ़े बाटे। माई हम पढ़े नाई बाटे, तो कैसे झूठ बोल दी कि हम 12वाँ पढ़े बाटे? अरे बिट्टी, झूठ बोलो का है? झूठ बोल दिया। एक दाईं तोहर बियाह इनसे हो जाए बस, ओकर बाद तो तोका छोड़ी नहीं सकते। ओ, हम 12वाँ पढ़े बाटे। अबे तो कहत रहू हम एक्कौ नाई पढ़े बाटे, अब कह दिया हम 12वाँ पढ़े बाटे। अरे हमार बिट्टी, उ कहा जात ही 12वाँ पढ़े ही, मुँह से निकल बा कि एक्को नाय। अच्छा, ये सब तो ठीक है बाटे। अच्छा बताओ, 12वाँ में कौन कौन सब्जेक्ट लिहे रहू? अब का बताई हम? ये बेटी, कह दिया हम भुलाई गए। ओ, ढेर दिन होइगा हमका पढ़ाई छोड़े ना, तो हम भुलाई गए कौन कौन सब्जेक्ट रहन है। अच्छा बतावा, गाना वाना आवत है? घरे का काम वाम कइ लेथू, खाना वाना बनाइ लेथू? हाँ, हम खाना वाना बनाइ लीत है, गानो गाइ लीत है, सब घरे के काम वाम कइ लीत है हम। हम तो पूछत रहे खाली, और तो काम वाम करे जरूरत नाय बाटे। हम सबे खुद ही इतना बड़ मनई बाटे, हमार बेटवा सरकारी नौकरी करत है, हमका पैसा कौड़ी के कमी नाय बाटे। कहबू तो और नौकर लगवा दिए, तोका काम करे जरूरत नाय बाटे। खाली तू हमरे बेटवा का ध्यान दिहो, और जौन चीज तोका चाही, बेझिझक तू हमसे सबसे कहि दिहो। का हमरे पैसा का कमी है? पैसा का कमी हमरे नाई बाटे। चला ठीक है, तार बिटिया हमका पसंद बाटे। अब अपने बिटिया से पूछ लिया, हमार बेटवा पसंद बा इनका कि नाहीं पसंद बाटे। हे बिट्टी, पसंद है तोका लड़िकवा? हे माई, यह ढेर उमर है, और देखा यह नटा नटा बाटे मोट के, और मजमुंडा मजमुंडा, ये हमका पसंद वसंद नाई बाटे, हमरे साथे बियाह उआह करब ना। अरे बिट्टी, ये सब इतना बड़ा मनई बाटे, और लड़िका सरकारी नौकरी करत बाटे, तो बियाह करे में तोका का जाता बाटे? और कहाँ नटा नटा बाटे, देखा तो नीक सुंदर बाटे, पहले बियाह कहत बाटे। हम कह देत बाटे माई, हम ऐसे मजमुंडा से बियाह उआह करब ना। इनका टिर्रा भतार काटा था, इतना बढ़िया घरे में बियाह करावत बाटे कि जाए का बाटे, लड़िका सरकारी सर्विस का था, आराम से रानी बन के रही है। तो कहा दिया हम बियाह नहीं करवाए, नाटा बा, मजमुंडा बाटे। माई हमारे रोके रही है, जब घरे में रही है, घरे से बाहर निकलू जिन। लेकिन हम गए चुप्पे से पिछवाड़े कहीं, बर्तन मांज के लौट गए टेबल पर से। अब जाए जल्दी जल्दी चली जाई घरे में, नहीं हमार माई देखे तो बिगड़बो करे। ये भैया, ई जौन लड़किया बर्तनवा लेके जात बा मुड़वा पर, उ लड़किया से नीक इहे लड़किया बाटे, मोटा टाट बाटे, आ गाल देखा जैसे टमाटर निकरा बाटे। ई तो तंदुरुस्त लागत बा, उ तो टिर्रही टिर्रही रही, हमका पसंद ना रही, लेकिन हमके पसंद बाटे। हाँ माई, ई लड़किया हमहू के पसंद बाटे। अच्छा हे बेटी, कहत ही तू केकरे घरे के अहू? अरे माई, बापा रे बापा, माई हमारी रोके रही है कि जब हम नहीं रहे तब बहरे जिन निकरू। अब हम इनका का बताई कि हम केकरे घरे के ही? अरे वो जहाँ से आवत बाटू, नहीं के बिटिया ही हम। आ तोरे बहनी के देखवारी रही ही, आ एको दाई तोका हम नाई देखे, आ समधिनी नाई बताए कि हमरे एक और बिटिया बाटे। ओ, हमार माई रोके रही ही कि जब मनई रही है, तब घर से बहरे जिन निकरू। अच्छा बतावा, हमार भैया तोका कैसन लागत बाटे? सही लागत बाटे। हमरे भैया से बियाह करबू? हम ना जाने, हमरे माई से जा पूछा। अच्छा ठीक है, हम समधिन से पूछ लेता बाटे। समधिन, ए समधिन, हे समधिन, एक दाई बताउबो ना भाई कि तोहरे एक और बिटिया बाटे। ई बिटिया तोहर हमका पसंद बाटे, ई हमरे बेटवा का जोड़े का बाटे, मोटी टाटी बाटे और जोड़ियो सही बाटे। बतावा, इतना बढ़िया लड़का रहा है, कहाँ केकरा निकरा बाटे, उमरिया ज्यादा बा, मजमुंडा बा, और तेरा भतार काटा न जानी केकरा साथे बियाह करी है। सोचे रहे एकर मोटकी के कौनो गरीबे सरीबे घर में बियाह कर दिया भाई, जाए अपन मांगे खाए। लागत बाटे एकरा मोटकी के साथे बियाह कर दिया, हमारे पैसा वैसा नहीं बाटे, पैसा वैसा देबो तो कर दिया भाई। बियाह तो हम कर देबै, लेकिन हमारे पैसा वैसा नहीं बाटे, हम कुछ देबो ना, इनका मोटको का ले जात बा तो ले जा। अरे हम तोका ई नाय कहत बाटे कि तू कुछ हमका दिहु, कुछ जिन दिहु हमका, हम खुद ही तोका 10 लाख रुपया दे देबै, आ हमरे बरातिया वाले का बढ़िया स्वागत वागत कर दिहु, बस। 10 लाख? अरे मोरी माई हो, जब बियाह करे खातिर 10 लाख रुपया देत बाटे, तो सब कितना बड़ा मनई होई है, कितना पैसा इनके होए। ई खातिर अपने बिट्टी कहत रहे है, निकल ले बिट्टी बियाहवा, लेकिन बिट्टी हमारे मत बौराने बाटे, पता नहीं कैसे बियाह करी है भतार काटो। ठीक है, बियाह के पहले 10 लाख रुपया दे दियो, तो ओकरे बाद बियाह करबे, नहीं हमारे पैसा वैसा आए हुए नहीं बियाह हुआ करे खातिर। अरे समधिन, तू परेशान जिन हुआ, तोका बियाहे का पहले एक महीना पैसा मिल जाए 10 लाख रुपया। खाली तू बियाहे का तैयारी करा, हम जल्दी अपने पतोहू के लइ जाई अपने घरे।